इतना हमार जीव कच्चाई गा है खाना बनावत बनावत कि का हम बताई। यह जियरा कहत है कि चुल्हिया उल्हिया तूर तार के धई दी कूची काची के। इतना हमार जीव कच्चाई गा है खाना बनावत बनावत। भतार काटो लोग 6 महीने से ही पड़ी हीं। ऐसन कौन जरूरी है कि 6-6 महीना रहे थी नहीं आए के? जीव हमार कच्चाई गा है हम दिन रात बनावत बनावत। न जाने कितना ढीह हमार लाग रहा था, हरदम खाओ खाओ मचाए रहा थी न। बुढ़िया भतार काटी चूल्हे बनवावत ही खनवा हमसे। गैसवा पे नाई बनवावत ही, गैसवा से नीच के धई दी जतन से। भतार काटो मांग धौन, चूल फुकवावत ही हमसे। यह जियरा हमार कहत है कि मारी लतवा लेके चूल्हे में फूट फाटी जा। इतना हमार जीव कच्चाई गा है। अरे उ नंदिये जन भतार काटिन हीं, इतना इतना खात हीं कुल, वैसे लड़कनो कुल कुर्सी भर लेके आए हीं, झउआ भर एक दर्जन। उनहु कुल दहिजरा पुतो खात न जाने कितना। का बड़की भौजी, बड़की भौजी हो? का भाई बोलो, का घट गया तोहार अब, का घट गया? बताई तो का घट गया है? जौन घटा है तौन ही लागे बताई दे तू। दोबारा हम बनाई बनाई नाई, बहुत बनान, एक बाजी बनाए के तो अघाई गए। जीव हमार कच्चाई गए हम बनावत बनावत। हाँ, यार बनाई धरे तो यार खत्म हो जात है। न जाने कितना सब खात पियत है। अरे भौजी, का रोबात हुआ तना? मने खाना तो बनावत हूँ कि और कुछ करत हूँ, आय? खाना ही बनावत हूँ। अरे हमरे सब आए तो भीड़ भड़क्का बा है, तनी कमवा बाढ़ गया है, तो तनी जल्दी उठ के कई लेब चाही। कौन जरूरी है लेट में उठे के? जितने जल्दी उठ के कई लेब उतने अच्छा रही भौजी। काहे नहीं तू उठ जा तू सुबह के, काहे नहीं उठ तू? काहे अपने महतारी के संग सूती रहत हियो? उठे के चाही तू ना कि खाली भौजइये भर उठे, तोहरा सबके ना उठे के चाही? माने जब नैहरो में इतना देर तक सूतत हियो, तो ससुरालियो में कितना देर तक सूतत हो दादा तोहरे? ए भौजी, हम कहा कही था ना, आज जन सब्जिया बनाई हियो, एका धई दो, एका धई दो, संझा खा जाई। अम्मा बहरा मछरी खरीद के धरे ही, तनी मछरिया बना दो भौजी, फटाक से फ्राई करके बना दो, जल्दी से खाई ली तनी गरमे गरम। अपने हाथों से बना दो, खूब बढ़िया चटकारे के। का कही, मछरी लिए ही ने? अगर मछरी लिए होइहैं ना, तो वो नहीं बनइहैं। हम नाई बनाई बनाई, हमरे बस के बात नाई है। 2 बाजी होई के सुबेरे तोहरोनी खाना बनावत, लेकिन अब नाई बनाई बनाई हम। हाँ, नाई बनाई, हमहू इंसान होई, जानवर थोड़ो होई, हमहू मनई होई। जाने अकेले हिम करत करत मरी जाई था, और खाए वालन के कब्बो जिंदगी में पेट भरा नाई है कि तोहरा सबके आज भरी जाई। जेका खाए खाते आज बनाए खा ले अपन, हम नाई बनाए पाई। हाँ, जानियो का कही भौजी, अम्मा खाना बनइहैं। मने हो देखो, तीन तीन पतुआ रहते हुए अम्मा तू कहा तू खाना बनावे के? मने हमरे सबके जीते जी अम्मा के तू कहा तू खाना बनावे के? तोहरे सबके हिम्मत कैसे होई के कहे कि हमरे अम्मा के खाना बनावे के? अरे अम्मा के तो देखे जरते रही, अब हमरो सबके देखे जरत छियो। इतना जरत सुलगत छियो हमन से। हमें नाई मालूम रहा भौजी कि तू इतना जरत सुलगत छियो हमरे सबके देख के। नहीं तो हम अपने घर से नाई आए वही दिया। हाँ तो के कहे रहा चली आओ? तो बोलेबो तो नहीं किया, को फोनो नहीं किया, हाथ पर के लगा। जन चली आई हूँ मुँह उठाई के। मने 2-4 दिन खातिर मनई टहरे आवाला, ना 1 महीना खातिर आला, तोरे 6-6 महीना आगे रहबू तो के बनाई खिया पाई तोहर पचन के तना दिन? कौन जरूरी है 6-6 महीना आके रहे के? अरे अपने आइबे की हो तो दर्जन भर लड़िको लेके चली आयो। इन आई के छोड़ के आई अपने घरे दुआरे, उठा लाई लेड़ी बूची संघरी। अरे भाई भाई, हमरा लड़िकवन का उल्टा सीधा बोलत ही मुर्दनवा भैंसिया। चली तो अम्मा से कही तो, हम जाए तो कही तो अम्मा, जाए तो कही तो, क्यों हमरे सबके यहाँ ठिकाना नाई लागी? अरे तोरे जीते जी हमरे सबके भौजाइये, हमन के जीना हराम कर दिए ही ने। नैहरे माँ तनी आराम से सुकून से रहो, वो भौजाइये नहीं रहे दिए थी ने। चली तो अम्मा से कही तो, चली तो। जाओ, जाओ आग लगा दो अपने महतारिया से, जाओ चुगली खोस दियो। चुगली में तो आगे है ये हो तू। हाँ, चुगली में आगे है ये हो। ऐसे चुगली जा ससुरैया में लगावत होबू। तब तो तोहरे सबके ठिकाना नहीं लागत है ससुरैया में एको दिन। नैहरन दिन बीत जात है, पूरा साल बीत जात है तोहरे पचन के। हाँ, तब्बे नहीं ठिकाना लागत है, चुगलखोरनियो लोग। चुगली करत हैं भतार काटो लोग। जाए तो, जाए तो, अम्मा से कही तो, जाए तो। जाए तो का, अम्मा घर आउत है, हमरा लड़कन को उल्टा सीधा कहा दे रे। जाए तो, अम्मा से कही तो, जाए तो। तनी यार आराम करे नहीं यार, लेकिन नाई जानत रही भैंसिया मोटकी गदैया डहरिया इतनी खतरनाक ही। नाई मालूम रहा। अरे पहले बहुत मीठ मीठ बोलत रही डहरिया, लेकिन अब इहो बदल गई मोटकी भैंसिया। वही ललकी दखिनैया गतिन अब इहो बदल गई। हमरा लड़कियन के उल्टा सीधा बोलत ही, जौन पावत ही तौन कहत ही। मने अपने घर दुआरे तो आए हैं अपने महतारी लगे, इनके कमाई खाए आए हैं भतार काटो के। हमें जौन गरियावत ही, हमरे लड़कियन के गरियावत ही ना, गई भतार काटो। कान में फूके अपने माई के आग लगावे। मने इतना मेहनत से सुबेरे 2 बाजी खाना बनाए ना, लेकिन एक आध रोटी नाई भा कि सुकून से ला बैठ के तूर ली खाए ली। हाँ, सुबेरे से मरी थे खाना बनाई थे ही। ओहो, देखो, बूढ़ा फिर से मछरी ले ली है। हमरे जी के मर कह दी बुढ़िया मर है। अब हमरे बस के बात नाई है, अब हम नाई बनाई बनाई। अब नाई सबका खिया पर हम बनाए बनाए इतना इतना दिन भरा। या मोटकी, मोटकी रे, भैंसिया, ये गदहिया। अरे बूढ़ा भतार काट, आज उन्हों की इज्जतिया करनिया कुल उतार लिए। इहो जाने लिया, हाँ। का रे मोटकी भैंसिया, ते हमरे बिटिया को उल्टा सीधा बोले है? काहे ते बोले है रे, काहे बोले है? तो तोर हिम्मत कैसे बा हमरे बिटिया के बोले के उल्टा सीधा? ओकर बेटवन के गरियावत है, ओका गरियावत है, उल्टा सीधा बोलत, काहे ते बोलत है? इतना तोरे चर्बी चढ़ी जा रे भैंसिया मोटकी गदहिया। ए बनिया अपन सीधा निकालो बूढ़ा। यही में सुबेरे से 2 बाजी होई के खाना बनावत। मने केकरे घरे होई कि तोहर कम तोहर कम खाना पानी बनत हुई? हमरे ही घरे खाली बनत, हमरे ही घरे। और केहू घरे नहीं बनत है। मने जो भाई कुल खाना बनाए हन, ये का करी? का करी का? एकर जे कुकुरन का गोखुरे आई? चल मछरी कुछरी फिर से लाई लिए यू। कौन जरूरी रहा मछरी कुछरी लेवे के? लिए यू, तो ही काटो, पीटो, मसाला पीसो और बनाओ। हम नाई बनाई बूढ़ा। हमारे ही हम करिहा पिराए लागल, टूटे लागल, लेकिन केहू नाई एक टिकिया दवाई लाई दी कि दे दिए दर्द के गोली खाई ले। भतार काटो नहीं के, बनैबू खियैबू ना, तू का करे आए हमरे घर? का करे खातिर तू लाहन, देखे खातिर लाहन? राजगद्दी बैठावे खातिर लाहन तू, हैं? कुछ करबू धरबू नाई? तो के करी, के करी घर कमवा? के करी? तोहर माई याद करिया कि तोहर दादा याद करिया, हैं? के करी बताओ, भैंसिया तनी बताओ। हाँ, तो लाए रही बूढ़ा देख के ना, तोहरे घर नौकरानी बने नाई आए हन हम, कि नौकरानी बन के आए हन, सबके दिन भर बनाए बनाए खियाई। नौकरानी नाई है, खाली अपने मर्दे के नौकरानी होई। हाँ, अपने मर्दे। और हम सबके घर भर के ठीका लेके नाई बैठी हन कि दिन भर बनाई खियाई। मने सुबेरे से कुल्ला चाय नाई पिया हन और दिन भर बनौते में बीत गया खाना। 2 बज गए, घड़ी देखा 2 बज गए, लेकिन केहू कहिस नाई कि एक ठो रोटी खाई ले, हट जा भाई हम बनाए बनाई ले। केहू पूछिस हमें? हाँ देखो मेर मेर के बनाई दियो, हम नाई देब बूढ़ा, बनाई नाई देब हम। बनाए के राखे हो 6 महीना से, तो बनाए बनाए दे अपने बिटिया के, खियाओ पियाओ तू। हम नाई बना पाए, जानी कि नाई जानी? भतार काटो नहीं ते, कैसे ते हमसे जबान लड़ावे लागे रे? काहे ते बनेबे नहीं, काहे ते बनेबे नहीं रे भतार काटी? ते हमसे जबान लड़ावत है, नहीं बनाए कहत हो। मने हम बूढ़ पुरनिया होई के चली सबके हम बनाई खियाई। तोहरे सबके तनको लाज शरम है ये नहीं है? इज्जत पानी कुल घोर घार के पी गई हो। का करो, का करो, तोहर महतरी हो सिखाई भेजे हुई ना कि बुढ़िया बनाए के दे और पतोहिया बैठ बैठ खाए। तोर महतरी ऐसे करत हुई, तोर महतरी ऐसे नैहर में करत हुई कि महतरी बनाए बनाए दियत हुई, पतोहिया बैठ बैठ खात हुई। ये बूढ़ा, एक बात तुहू सुन लियो, हमार महतरी नाई बनाए दियत थी हमरे भौजैयन के, ना हमरे सबे उ कुछ सीखे हन। अगर सीखे होइत ना, 6-6 महीने से ना आए हिन बनाए बनाए खियाई था, अगर सीखे होइत ना कुल ना, तो हम ना आए, तू बनौती, तू बनौती बूढ़ा, तू बनौती हो, जानियो। लेकिन उ कुल हम ना सीखे हन। हाँ, उ कुल ना सीखे हन हम। देखो मेर मेर के बनाई दिया था, आ लीला से तोहरे सब, आ लीले लीले मसुआत मोटात हो। के का कहे रे मसुआत मोटात, के कहे रे भतार काटी? तोरे बाप के कमाई, तोरे बाप के कमाई खाई था, मसुआई था, अपने लड़कन के बदौलत खाई था, तोरे बाप के कमाई नहीं खाई था। भतार काटो नहीं ते, जाई था मछरिया लेके आई था, ओका काट पीट के बनाओ, हमरे बिटियन के दियो परोस के खाए। जानियो हमार बिटिया नैहरे में आइन तो करिहैं नाई, खाली बैठ के खइहैं। मने तोहरे नहीं लाज शरम लागत है बूढ़ा, दिन भर करत करत मर मिट जाइत है। तोहरे तनिको दया नाम के चीज है ये नहीं है। अरे जैसे तू बूढ़ा थी ना, वैसे लागत है तोहर दिमगवा और पहाड़ छुअत है। दिमगवा तोहर सठियाई है एकदम से। हमरे बस के बात ना है, साफ क्लियर बात बोल दिया ने बूढ़ा, हम नहीं बना पाइब। हाँ, एक दर्जन भर लड़िकन के खाना पीना, जानियो हमरे बस के बात नहीं है बूढ़ा। हम नाई बना पाइब, हमहू जाइत अपने नैहरे, हमहू जाइत नैहरे, जाइत हमरो माई हमें बुलावत थी। तोहर बिटिया आई तो बनाए खाई ली अपने हाथे से, हम जाइत अपने नैहरे बूढ़ा। अरे भतार काटो, के पूछे से तू है कि तू जात हो नैहरे? के पूछत है तू है? अरे तोहर न भाई पूछत है, न भौजाइये, और न बपवे, के नहीं तू पूछत है? केकरे बदौलत, केकरे उपहार तू जात हो? के पूछत हो ना तू है? तो और तू पता नहीं कितना फूलती हो। ई कहो कि केहू पूछत्तर नहीं है तू है। अपने मन के जन जात हो ना, केहू पूछत्तर होत ना, तो पता नहीं तू का करती। भतार काटो नहीं ते, नैहरे जात है, नैहरे जाए के नहीं है, नहीं नैहरे जाए के। जब केहू आई या ना, तब जाए के, नहीं तो हम भेजब नहीं। नहीं केहू पूछत्तर रहा था बूढ़ा, तो तोहरे बिटिया के पूछत है? के पूछत है? के पूछत है तोहरे बिटिया के? का बताओ तू हमें? हाँ, के पूछत है? फोन किए रही तू कि तोहर बेटा गए रहे आने? केहू नहीं गए रहा ना आने? तब तू काहे कहा थी दूसरे के? तोहर बिटिया कैसे आई गई है? कैसे आई गई बताओ? कैसे हम हो जाबे? अबे हम हो, काहे नहीं जा सकी था? बताए तो काहे नहीं जा सकी था हम? जाबे हम, हम हो जा। जब तोहर बिटिया आ सकत है अपने मन के, तो पतोह काहे नहीं जा सकत है? हम हो जाबे। हाँ, तो अपने मन के जब ही भतार काटो तो जाई दिखा दियो, जाए के दिखा दो। दोबारा कब्बो जिंदगी में गोड़े डारे ना देब घर में। हाँ, वही दुआरे से ना खदेर देबे, झोरी झंडा लेके, तलाक दिया देबे, छुट्टी छुट्टा करवाए दे, जाने? वही जाए रहे, नैहरे में ठिकाना लागी तोहर, ससुरारी में नहीं लागी भतार काटो। अगर अपने मन के तू चली गयो, यह जान ली, अपने मन के जइहैं ये, अपने मन के होई गई भतार काटो। अरे हमार बिटिया आहिन, त इनके छाती फाटा था, छाती फाटी भतार काटो के। सोचन अकेले फैलहरा खाली हम ही रही, अकेले फैलहरे खाई और फैलहरे रही, और केहू ना रहेगा। हाँ, करिहे कैसे ना, जाए ना तो बन्ने भतार काटो। हमार बिटिया आहिन करे खातिर नाई, और कराई बे नहीं कराई, नहीं भतार काटो से कराई। जाई था दुआरवा से मछरिया लेके आई था, आई था भतवा रोटिया रहा था और सब्जिया उठाई उठाई दियो, और मछरिया बनाए था रस वाला, और तनिक तर दियो, हमार बिटिया खाई ली, जानी कि नाई, भेजाई था मछरिया। भेजाओ बूढ़ा मछरी आज तू। आज ना हम पिछवारे उठा के बहाए दिहन कुल मछरी कुछरी ना, तो हमरो नाम बड़की जिज्जी नाई। इहो जाने है, लेके आवे, लेके आवे पहिले तो, लेके आवे मछरिया कुछरिया। बहुत हमार जीव आजिज होई गया है। आज की तो आरे रही की तो पारे रही, इहो जाने नहीं। लेके आवे मछरिया, ना उठाए के बहा दिए ना, का कही अब मुँह चद्दे बद्दे निकरत है। बस खाली लेके आवे मछरिया। केतना कुल दिन भर भतार काटो लोग खाइल करत है। का करा, बना बनावल मिलत है ना, ई नाते नीक लागत है। गुटरावत नीक लागत है, बना बनावल का मिलत है खाए। बनावे पड़े तब तो पता चले कि कौन कीमत लागत है बनावे। बना बनावल मिलत है तब तो खइबे करे खूब गटर गटर भतार काटो लोग। बनाए दे, अब बनाए दे, आज तो जान ले समझा चूल्ही तक नहीं बारा। जाए के हमहू नौटंकी बनाए सूती जा। तबे हमार तबीयत खराब, बहुत खराब है तबे। बहुत तक है, बहुत है कि बहुत होई।